हमार लड़किवन पता ना कहाँ हाँ, कौनो देखात ना इन्हें। का रे लालीपपवा का है? हाँ भा। नात रिश्तेदार अवइया हाँ, अबे तक का दुकान है। अरे खटिया उटिया बिस्तरा उस्तरा लगाए जा, जानत हा तोरे मौसी के देखवार आवत हाँ। हाँ? अगले बिछावा, एक ही सार गूंगा सार है, बहिर सार, ना पता रहा का आदमी कहाँ गा है। फटाफट बिछावा तो खटिया उटिया तो। नात रिश्तेदार आवत हाँ, तो कल को तोहका सके घरे दुआरे रहा चाहे, तोहका जानत हा, हाँ? लेकिन तोहरे सबके समझ में आवत, का आदमी का पढ़त हा, का लिखत हा, कुछ ना समझ में आवत बस हा। बिछाए देनी बाबू। हाँ, ठीक है बेटवा, बिछा दिया। एक काम कर, लइके मोबाइल लेके चार्जिंग लगाए के आवत हूँ। ठीक है बाबू। वैसे में देखा था, ओकरे पानी सानी व्यवस्था सब करे रह जाए। ठीक है, ठीक है बाबू। हाँ, जा, व्यवस्था करे रह जाए। राम राम जपना पराया माल अपना, राम राम जपना पराया माल अपना। अरे का करता है, चला क्या है, नात बात है, बड़ी देर करता है, कुछ समझ में बा? आवत नहीं, आवत नहीं, आवत नहीं। अरे थोड़ा तैयार वैयार हो, जूता मोजा पहले। चल जल्दी। चला तै, चला, आवा चल। गड़िया घोड़वा कहाँ है बाबू? अरे का हो, गाड़ी घोड़ा चलते ना, वैसे लाइन साइकिल है बा। अरे साइकिल से चला? तब केथा चल गया भाई? अरे हमरा पास इतना रुपये कमाई भेजे। अरे ससुर, रुपया अब है जमाना में टाइम खर्चा, तेल सब्जी दाम चले, रुपया कमाई भेजे यहाँ तो हूँ। अरे साइकिल से चला, बेइज्जती न होए? कुछ न होए, चला। रुका बाबू, मिठाई उठाई ले चला। अरे का हो, मिठाइया उठाइया, अब बहुत समय है, मिठाइया उठाइया ले गया। कहाँ इतना पैसा ले ले? अरे कुछ ले चला, कुछ। चला, ना, वैसे तो बेइज्जत ना हो भाई। बहुत आना जाना बा, बाद मिठाइया उठाइया आए। अच्छा। और रिश्तेदार पहुंच गया? हाँ, हाँ, पूरा रिश्तेदार। अरे लाली पपुआ, अरे अउबे तो सभे रिश्तेदार दुआरे पहुंच जाइए, पानी सानी। हाँ बाबू। राम राम। अरे बेटवा, यार रिश्तेदार अरे आए हैं, पानी सानी लिया आवा दा पिए हुए खातिर। बहुत दूर से आओ रिश्तेदार, साला कहाँ है? भुला ये रहे हो। हाँ। अरे भैया, तोहरे गाँव में लड़के हैं, इतना बेकार है। हाँ, हाँ। सही गाँव में रस्तो ही नहीं बताए। अरे मन तो कहे गोड़वा पकड़ घेराए दी, सारी बेइज्जत हो गया। अरे जगदीशगढ़ का लड़किया वैसे ना, दो चार घाट ये के उठनवा कहाँ है, पक्कवा पर का बड़ा बकचोद लड़किया है का। अरे 5 किलोमीटर घुमाए हम गोल गोल एक। मैंने सही कहा था, सही कहा बाबू, पनिया आ गया है। हाँ, हाँ, जा, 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 पिए, पिए, पिए। ला भैया, रे पानी लेके जा, रे पिए जा। पानी नहीं पिए जा, बताओ, बताओ, पानी हाल पीबे करा, लड़किए बोलावा। अरे, रख जा। रख जा। और दाल पानी नहीं पिए जा, फिर रिश्तेदार रे। पिए, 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 ओकरे बाद एक हमरे गूंगा बहिरा सार पता ना कहाँ है, उहो का पता ना चल रहा है। पहले पानी पिया जाला, पहले पानी पिया। पिया, पिया, पानी पिया, पिया। काहे, काहे, तो मान ले, काहे, जल्दी जा, जा, पगला खींचे। पानी पिया जा। जा, जा, ना, जा, कोई दिक्कत ना बा। हाँ, हाँ, हाँ। का? हाँ। अरे गूंगा सारे। हाँ। हाँ। हमरे सढ़ुमैनिया जो छोटकी रही, हाँ, हाँ, हाँ। उहीं के देखुआर आया, देखुआर। हाँ, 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 हाँ। हाँ, अरे सारे तो अरे रह जा, दे तही रह जा। अरे रह जा, तो यार, बाप रिश्तेदारों पहले उनका खाई देते हैं। ए, रमवा के मर्जी घोड़ा के सारे, महेश सारे, मेरा सारे वो लिया भाई। अरे, रुक सारे। अरे सारे रह जा। ए, एकदम बकचोद है रिश्तेदार, देखा बुरा जिन माना रिश्तेदार। क्या बताए, अहन बगलिए के हैं पारिवारिक रिश्तेदार हैं सारे। जानता है? ओका दिक्कत जिन है रिश्तेदार। और सब बढ़िया है। ए, अपने मौसी बुलावा रच के। देखा तारे जाए। बुलाओ, बुलाओ, बुलाओ। अब इधर घुमा लीजिए। हम और रिश्तेदार जानता है। हाँ, हाँ। अरे, धनाई गदेला सारे चला, बाबू ऑर्केस्ट्रा होता है। चला देख लिया जाए। और लड़कियन के कहाँ, का बताए न, गए देखा है ऑर्केस्ट्रा। पता लगा पावर कट गई, जनरेटर ही सार बंद हो गया। वहीं एक ही लड़की खड़ी रही, 17-18 साल के रही। हम सोचे खंभा या जवान आन्ही यार, वो लड़किया पकड़ के खड़ा हो गई है। हाँ, अरे लेकिन लाइटिया जब चालू भई, गौना वाले देख के हल्ला बाबू ले आ गए। हाँ, मौसी। आ गए? अरे, मर्जी कहाँ के गुंगवा सारे रे, गुंगा सारे, खिलिया कुर्सी उर्सी बिट्टी पे बैठे उठे खाली। अरे राम हो राम, बड़ा तकलीफ। भैया हुआ। हाँ, रुका रहा, रिश्तेदार आवत है। हाँ, जल्दी लेके आवा यार, रिश्तेदार। बड़ा परेशानी। बैठा। जवन रिश्तेदार तो पूछे उछे खोल, पूछ उछ ले, लड़की कौनो कमी है ना। हमार सढ़ुआइन अटे, इन ढकवा के आगे मतलब क्या है, माँ ससुर। तेजी बाजार कितना होई? ना, ना, तेजी बाजार ना बाटे, ही ढकवा के आगे सलावा है। तुरकौली, तुरकौली। कुछ पढ़े वढ़े आ बच्ची? हाँ, 10 तक पढ़ी हूँ। खाना पीना? सब बना लेती हूँ। चला, सब फिर ठीक है। और कौनो तकलीफ ना, ना जानता। बाबू, लड़की देख लेई। लड़कवा तोहार बड़ा बोलत है। अरे लड़किए का दे बैठी देखते ही आप और कैसे देख लिया? क्यों रे? अरे मुँह ढाके है लड़किए बाबू। अरे घोड़ा के सारे चुप रह पहले ताई। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।